का करत ही रे? मोबाइल चलावत रहेन, का भय, रील्स देखत रहेन। दिन भर उहे रील्स ऐसे स्क्रॉल कई कई के दिन भर। हाँ, और तब कोनो काम वाम नाई रहत? तोरे घतन तमाकू नाई बनाइत हमेशा। अरे तो तमाकू खाई त अपने कमाई से खाई थे, ठीक है? हाँ, तो हमहू अपने कमाई से देखी थे। परपंच के लइके दे रहा मोबाइल? तू ही तो देहे रहा। हाँ, तो हम देना तो हमार मोबाइल है, सुनो। का? ई रील सील देखे काम नाई चली। तब का करी? तू रील देखो, सीरियल देखो, घर के काम बिलाए। बिलाए चाहे जौन, हम ओकर जिम्मेदारी नाई लेन, हम रील्स देखब बस और कुछ नहीं जाब ऐसा करे। है कि जौन भैंसिया बप्पा लइके आए है, ओका जाओ, खवाओ पियाओ, ओकर देखभाल करो। उ भैंसिया तोहार ना, तोहार बप्पा ही देख पइहैं, हम ना देख पाइब, समझो? ना देख पाइबो? नाही। तो यहाँ फ्री में खाबो, पेटाही करबो हमरे घर आई का? ई हमार घर रे हरामिया नहीं का, हम बार बार ना पेटाही पेटाही करा कर। देखा तो बदतमीज, यही में ना कहब नहीं, केहू सुन ली तो कौन इज्जत हमार रही? हाँ, तो का बार बार काम करे खातिर कहूँ बप्पा जान गए ना, तो हुरमतिया तहार उतार लेहे का बताई दीत है। बड़ा बप्पा वाला बना है, तू वो बप्पा गुलाम, हम ना है। वो हंसिया कहाँ धरा? जाओ हंसिया उठा लियो और सीधा साथ कायदे चली जाओ, वाह देवा हमार खेत में बरसीन ना, जब तोहर गुलाम ना हो, हरामी नहीं कर। काहे ना जाबे रे? काहे ना जाबे? काहे से मारत ही रे? देखो, हरामी कहिया, हमें मार दी, मरबे तो मारब। मत मरनी ही तेरे। हाँ, हाँ, तोरे। तो चप्पल से मारत तू है अब्बा है। हरामजादो, इन्हें लाई के हम जैसे भैंस गोरू हो कि बांध दिए वहीं खड़ी पगुराएं। हमें भैंस गोरी ना बनाए रे हरामी कुत्तवा। तब का बनाई रे भेड़ भेड़िया? कितना हरामी है ते, अपने मेहरारू के यही मेरे कहा था। तो कमवा ते काहे ना करबे रे, ऐसे फ्री में खाबे जो हमरे अरे नाई करब तो नाई करब, अपने नैहरे नाई करत रहे, नाई जब करे। हरामजादो कराओ और चाहे धसाई जाओ। एक ठो भैंस पड़िया लाइक जीव के बवाल बांध देहन। दोनों परानी के जानी कहाँ घुसरा रहत हैं, नाई बिलगात है सार लोग के कि चलाए खवाए दी। और जनी आई ही मेहंदी लगाए घर मा वल्ली रही हैं। हाँ? का देखत रे हमेशा मोबाइलिया में, हाँ? कई बार रील्स देखित बा। वही रील्स कमाई दी तब खाबो। काहे बपो पुतो हमरे पीछे पड़ा रहत दिना भर। कौन बपो पुतो तोरे पीछे पड़ा? तै तोर बेटवा। मने भैंसिया का कोई डाल देबो तो कढ़िया जाबो। हमरे बल पे लाए रहो भैंसिया आपन। कि और बियाई तो नहीं खाबे रे। हम नहीं खाबे, हम नहीं। लिहा पलेटा दौरी रहबे। हाँ। आए है बड़का। नाई बिलगात है, अखिया फूट है जैसा है। अखियो क्या फूट, हम ना निहारो, बताए देत बाटी। तब तोहार दादा इहे चला, इहे खवैया भैंसिया। काहे रे हरामी काली, हमरे दादा अब पे मर जाए, खूंचा मरी जाबो तू। काला पीला कहियो तो। पतुआ के मरबो तू। क्या हुआ पतुआ? देवी जीवन के आई ही। बनी तो हई। घर हरामिन के जानी कहाँ बैठी रही। नाई बिलगात है कि कौनो काम बाहर कैली, दिन भर उहे मोबाइल। चलाई। ला पटक दी, फूट जा मोबाइल सुबाइल। मोबाइलिया का हथवा लगाए तो हथवा काट देब तोहार। कहाँ गओ बिलान दसवा? हम का जानी, तोहरे के चौदह ओरहना दे दिया ते का पिटवाए गए, खाना नहीं हमरे हजम होई। हिम्मत ना है, हम छुए भरे के हरामी नहीं के। भाग जाओ यहाँ से। क्या जानी कहाँ बैठी रही, नक कटी हमरे घर में आई फाट पड़ी। तो करे लुलु लुलु कई कई आए रहो कि हम लुलु लुलु करे? ये का हुआ था? बदतमीज का जानी कहाँ। भागी जाओ। एकदम से हमार जीव कच्चा कइ दे बाटी, घर दुआर एकदम आग लागे जाए ऐसन घर में। एकदम से अपने नैहरे हम ये काम नहीं करे रहनु, यहाँ हमार रोज सही थे, हमारे चूल्हा पे खाना बनाई थे। जाते अपने भैया के लगाए कब्बा देखो कही थे फोन। हाँ? हेलो, हाँ नमस्ते भैया। अकाउ ठीक बा हमारी, हाँ, जौने लायक भिखारी हियाँ कह देहो, शादी के दिन भर काम करत करत हमारा एकदम दिमाग खराब होइ जात है। अरे उ बुढ़वा कालियवा जौन हमार बाटे, उ तो हइये बाटे, लेकिन हमार मर्दा जौन बा, उहो हमार रोज कामे खातिर गरियावत मारत है। हाँ, हम कुछ जानित ना, आओ तू घरा हमरे। हाँ, जल्दी से आओ, ठीक बा। हाँ? और का हाल है रे? बतायो ना, कोनो ना खोज ना खबर, आई गयो तोहरे सब। का हियाँ दूध माला लेके हमार आरती उतरते हो? तो काहे इतना गरमान बाबू? नहीं, गरमाए वाला तो सब कम होए करत हो भाई। ई के हो भैया? अरे छोटका भैया हमार ना हुए। नहीं, देखे नहीं, नहीं, मतलब तुम दुबई रहत रहा, अभी जल्दी आवा है। अच्छा। इन्हीं हुए बहनी अपने बतावा रहे कि बहुत कुल गत करत हैं। जीजा होई तार भैया, मने तरफ नहीं जान पावत हो। अबे तू नॉर्मली रहो, ठीक है? यकर नाम है फकीरा, अच्छे अच्छे का लगा देता चीरा। अच्छा, अच्छा। नहीं, पहले लागत है एमबीबीएस कर रहे, मेघा चीर के जियावत रहे ना। अरे वो सब ना, मार काट में बहुत आगे जोरता पियल पाल दिया था ही। अच्छा, अच्छा, चलो ठीक है, कोनो बात नहीं, रिश्तेदारों कामे नहीं वो तोहरे सब हमरे। अच्छा, ये बताओ। का? ये बहिनी के हमरे कहत ना, गरियावत मारत हो, डालत हो, काम करती, प्रेशर डालत हो। हाँ। हाँ, हमें पूरा अरे नाहीं बाबू, ये सब नाहीं। अरे वह भैंस लाए रहे तुम, कहना जैसे काट बाल दियो। वो नैहरे में झाड़ू तक का नाहीं लगावत रही, हाँ, तो सब भैंस गोरू के चारा बनवावत। नमस्ते। खुश रहो। बैठिए, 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 बैठिए। का भवा है रे? ये नहीं, वो मारत है हमरे संझा सुबेरे। काहे मारत हो भैया? अरे कब मारेन है भाई? ये इनके बप्पा मारत है, गरियावत है, अम्मा का अपने गरियावत है। देखो भाई, अगर अम्मा धरती डूब जाई भाई, इतना झूठ ना बोलो। झूठ कहाँ बोलित है? झूठ तो बोलते हो। भैया, ये भगावत रहे हमें घरा से। अरे ऐसा आसान है, भगाई दे। वाह, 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 बप्पा आइगे, बप्पा आइगे। बैठो, बैठो, बैठो। यहाँ चलो आओ। तोहरे सबका बवाल हम ना सुन पाइबे रोज के रोज के। जब हो जाओ हमरे बहन का मारो, गरियाओ, भगाओ। पथरिया घर बनाओ तो सब का हो? देखा था। का भय हो? वो भैंस का कोयर ना जाई काटे वाले, खाना खानी बनाई दी बस, वैसे और बाहर से काम से मतलब ना है। बा तो खानो तो नाहीं सुतारे देत ही बनाई के। खाना बनाई दी थे भैया, कहा थे जाओ गोबर पाथो। ये बताओ, हम जब मर जाबे, हाँ। तब ई धना के ली? का लड़का लेहैं और के ली? और लड़का ली तो वो तो ली। तो कहूँ करे ना, तू अबहीं कही दियो है। कही दी चाहे ना कही दी, जब दुनिया के रीत रिवाज है, तो घर के काम काहे ना करी? ऐसे ना बताओ चाचा, देखो जब ब्याह तय हो रहा तो काव कहो रहा? काव कहना? मुहारे हमरे बैठा लंबा लंबा छोड़ो तो हमरे घर का काम नौकर चाकर करत हैं। और जब से लेके आए संझा सुबह अरे तो घर का स्थिति नाहीं ठीक है। चाकर करते हियाँ, नौकर चाकर कर छोड़ दे का फकीरा का ना। हम रहब हो, हम ना रहब। चुप रहो तै। दुबई इतना रुपया कमाते तोरे घर नौकर बन कर रही हूँ। नहीं ना मौत है जैसा फकीरा। देखो भाई, एक बात, हम मजाक के मूड में बिल्कुल नाहीं हैं। हाँ। अगर दोबारा गरियाओ बोले बिना वजह का, अगर प्रेशर डाले कोनो काम कर दी तो हमसे बुरा केहू होई ना का बताई दी बात है। देखो बिटिया पतुआ का मूड़े नाहीं चढ़ावा जात है। तो हम मूड़े ना चढ़ाओ। तो हम कब कहन मूड़े चढ़ाओ? तू डांटो फटकारो ना कि घर के काम करें। ये हरामी है, ये अब देखो। हरामी, हरामी कहा। देखो हम गलतियाँ दोनों जन का मानित है। हाँ। अगर इनके गलती ठहरा तो इनका गड़ासा लेके यहीं बाल देबे हम। तो गलती है, दिन भर मोबाइल लेके ऐसे कुचुर कुचुर करिहैं, कहूँ दाँव पे हैं, चले जाए, सेल्फी खींची अभी बताओ, कौन आदत? और कुल तो कुल, मियाँ खलीफा के फॉलो किहा है। हाँ, तो करे तो उससे का मतलब है? हमसे काहे बता तू मियाँ खलीफा फॉलो किहा है? देखा तो बप्पा, तू जानत हो मियाँ खलीफा? हम का जानी मियाँ खलीफा के हुआ, मियाँ खलीफा के हुए, का पता हम्मे? आपन गलती ना धरी, मियाँ खलीफा की बात खोद के बैठा है। एक बात हमार सुन लो दोनों जने, है चाचा, अगर आज के बाद कौनो तोहरे सबका गलती सुन पाएन, तो गुंडा लगवा के आधी रात में मरवाए, तोहरे सबका गोली से उड़वाई, जब से का बताई दी थे हम। गुंडा लगवा? अबे हमार पावर तू जानत ना, रास्ता चला दुश्वार कइ दे बाप पूत का, का बताई दी बात है हम। खटिया खड़ा बिस्तरा गोल हो जाई, जो तो सब बहुत नानी बनत बा। अरे बप्पा, ओका कहा थे ना, ओकर नाम है फकीरा, अच्छे अच्छे के लगा देते चीरा। हाँ। हमार छोटका भाई। हाँ। हाँ, वाऊ, वाह, जोन कुर्तवा पहले। बड़ा जब रहा। तो साथ डांटत हो, पहले का करे गए रहा डांटे? अब तू ना आए रहा डांटे? अरे तो हम पुरनिया मनई धोखा होइगा तो तुम धोखा हो जाए। जवन मन कहा जवन करो। हमरे बहन का तीन पाँच जहिया अब के सुन पान, वही दिन एक उठाए गड़ासा मार दे, उड़ जाए फट से तुरंत। चले। तो हे भैया, का? ये चिरवा कैसे लगावत है हो? चाकू से लगावत है। चल ले। भैया। जब लागी ना तो समझ में आई जाई कैसे लगाई थे। और कौनो बात हो जुरता बताए रे। हाँ भैया। हाँ? ये मेरे क्या कह रहे थे, क्या करेंगे? तो लोगन हम तो जो मैं करा तो ऊ नहीं देखते कौन में और कहूँ गुंडा गुंडी आए, एको बाप पूत का लाग गए एको डंडा, हाँ, तब जान लिहू तू, खैर नाई है। तो पता तो हे बप्पा, अब्बे हे काहे पुक पुक कर रहा, उनके सामने काहे नहीं बोल रहे हो? अरे सारे गुंडक बात कर रहे हैं, बलाए ला, बुढ़ापा खराब हो जाए बच्ची। आय? वही कहा। कुल माहौल देख के बोला जात है। हाँ, कहूँ भागे मरद, कहूँ मारे मरद। ना बोलो, कुछ ना कहो नहीं भाई, सही, वो जोन पीछे फकीरवा ना रहा। हाँ। वो कुछ हमें जैसे जाल जुल्ला दिखाई पड़त है। हाँ। काहे भरे ना आए? कह लो बापू दोनों जने, भैया। हाँ। हम तहार बात ना बतवाई। हाँ, तो बतवाबो ना करे। हाँ। बड़ा लोभ भवा हो। मरो, हम जात हई। तब जैसे वो खेतवा में यहाँ तनी पे काम रहा तो जाओ कह दियो, कह दिए। के जाए का है? तू ही। और गुंडा में बस कह दो बप्पे कहीं ना। बस देह कूलर कराए दियो। जाओ तू ही कहो तो हम मेहरारू, हम ना जाब काहे कुछ। ना, हम ना जाब, हमरे डर लागत है भाई, उनके कुल के आँखिया नहीं देख रहे कुल अजीब मेरे सारी। अच्छा, जाई थे, कही थे जरा, परदेस के। ठीक है। चाहे जौन होई। हाँ, कहा। हाँ। Oh no! पतोहिया रे। का भे? एक बात कहबे रहन। कहा। रिसियाबे तो नहीं? का रिसियाब, कहा? कौन? अरे हम कहन जैसे बुरा ना मान ले। नहीं, नहीं, कहा। जात रहन खेते का। तो जाओ, हमसे का पूछ? मेड़ बान्हे के रहा। तो तनी कोयरवा बाला भैंसिया के डाल दिहे, हौदिया मा। का कहो है? जब हम भैंस के कोयर डाले तोहरे, ले दो अपन भैंस खेते में बान्हे रहे, हर में उड़े के। अरे तो एक मूठा उठाए डाल देहु, तनी भर एक पसर पालिश डाल देहु, जात घट जाई तो। हाँ। समझ में ना आई है, अबे तू का मरवावत हो हम्मे? ई शुक्र मनाओ कि बना खवाई तो पहले, उतनो नहीं करबे, एका जान लियो तू। हाँ। और भैरवन कमरे जनते हो कौन में रही? भाई तो तोरे हैं हरामी। हाँ, तो हमें ना दुख बा। चाहो तो चला दो यहाँ से उठ के अब। नहीं दे बेटा? नहीं डालब हम। आए बड़का काम करे जाबे ना। ठीक है, करो चाहे ना करो बच्चा। का करत हो, ऐसे खड़ा हो? अरे नेट नाहीं चल रहा, पकड़ावत। अरे नेट पेट छोड़ो। हाँ। सोचेन हा कि जाई मेढ़िया बान्हि आई। तो तू तो पता नहीं कहाँ रहे हो। तब? गएन ओसे कहेन कि जौन है पतोहिया डेरा डेरात कहेन बिलानदास कौनो मेर के। हम कहेन कि जाइत है खेतवा में मेड़ बान्हे तो ई भैंसिया का कोयर डाइ दिही। ऐसे कहेन भैया ढौंक लिहिस। ढौंक लिहिस? हाँ, कहिस कि नाई करब, जाओ अपन भैंस अपने साथे लइके जाओ, हुएँ खेते में चरायो। तब रहा है जो का करे, ना करे ना। आखिर तब ऐसे कब तक रही? जब तू मूड़े पे चढ़ाए लेबो, तब वो कैसे उतरी मूड़े पर से? अब जाए कही हमरे डर लागत। अब वही फकीरवा का सोच के डर लागत। बे, फकीरा ना सकीरा, उ का कइ पाए मिन्या मिन्या है भाई। वो बतिया ना है, जौन कह रहा, "मेरा नाम है फकीरा, मैं लगा देता हूँ अच्छे अच्छों को चीरा।" अब पता नहीं कहाँ चीरा लगाई दिया। चीरा ना पीरा है, ता बड़ा कहो चक्कू धरे हो, यहाँ बड़का गुंडा बना है, हमरे घर मा तमाम हथुआ और खुरपा है, पियल दे फाट जाई तू अनवन। सही कहा। हाँ, और का? तब ठीक है, जाई थे कही। हाँ, वो दू जने का करे लायक? ठीक है, तब हाँ, ठीक है, जाई। जा फटकारो मारे बल भर। मारी? हाँ। तब अब तू कह दियो तो मारा। मारो। हाँ। हाँ। दिल लगनी, का करत ही रे? कुछ तो ना, बैठी है। का भा, का इतना गुस्से आए हो? अरे, एक ठो बात कहबे रहन तुमसे ना। कहा? लेकिन तू रिसियाए जाबो, अब जुटता है। नाहीं, नाहीं, जब कहा। नाहीं रिसिया जाबो। पहले कहो कि नाहीं रिसिया। अरे, नाहीं रिसिया, कहबो। वो हम ही कह रहे ना कि जैसे बप्पा जा रहे खेते ना, हाँ, तो जाए और हम जा रहे थोड़े का और पाइप लावे सींचे का, हाँ, तो जैसे भैंसिया बान्ही तो का चलाए खवाए दियो थोड़े का। अबे तोर बपवा रहता है हरामी, काहे बड़े जुगने रख करे हो तो कुल? तो तू नाहीं चलाइबो? नाहीं चलाई। तो नाहीं चलाइबो तो मारी जाबो अब। के मारी? हम ही मारत हैं। अपने मन का ही काम करबो, हरामी नहीं। मारत ही रहा। काहे ना मारी रे? तहर पकड़ के घिंचा दबाई दे, मरी जाबो। बप्पा का आदेश मिल गवा है, मारी जा रहा। तो अपने भौस को न तुरवाए तो कहे का? उखाड़ ले, जा फकीरा सकीरा जितना जने सबका बुलाए लियो। तो उखाड़ लिए तो। हाँ, एक जने ब्लड प्रेशर सारे, आओ, हुमुक दी मरी जाए हुए। ई मेरे के हो तो को? ये हमरे बहिनिया काहे मारे हो? के मारा है तोरे बहिनिया? का हुए? के मारा है? तू मारा थो। फकरे इज्जत से तू बैठ जाओ, अगर बैठे को तो खड़ा रहो। तू का चाहत हो? का चाहिए? हाँ, नहीं चाहत का हो तू? हम चाहत जौन देबो। हाँ? चाहत जौन देबो। अबे तू जौन चीज दियम ना कि पूरी जिंदगी में तू ना पाए होबो। चुपाए मारे रहो। ऐसा है? हाँ, सिंगल पछोड़ी खाओ। हाँ। फाजिल बात हमसे ना करो भाई। अच्छा? हाँ। एक काम करो, धो बताई, जो तो निपट ले, निपट ले, अरे धो। रुक जा, फकीरा, रुक जा, हमें इन्हें मार दो, खत्म करो, बताई। अरे बैठे आते आए हैं, फिर ऊपर पंच सबका लपेटो, कुछ बातचीत ना करे, बातचीत कुछ ना, सबका लपेट के लगा। अरे तो फकीरा का करे, ऐसे आओ। हे, बिलान दस, ऐसे आओ रे। ये नहीं हुआ? हाँ। ऐसे आओ। हम ऐसे दे आए। नहीं, हमरे बहिनी काहे पर मारत पहले? ऐसे आओ, बताई। ये आओ। ये काहे मारत पीटत हो भैया? का सुनी थे हम 2-4 दिन से? वो हमें कब से कहा, हम कुछ ना बोल पाई तो तोरे सब देखत हो यार, देखत हो कुल मार डरी है, देखत हो कौन मार ना डरी है, तब के मारा? हम नाहीं जानी थे मारपीट भैया। हमरे रोज फोन लगा के बतावा थी कि तू और तू मारत हो। अरे हम का करे जा पतुआ हमारा यार? हाँ? हम का करे जा मारे? का हुआ तुम नाहीं देखे? का भैया बाबू? हाँ? ना, ना रहा दिन दुनिया में यहाँ। मारे है रे? अरे तू चक्कू तो नहीं। मार फकरा, मार। देखो। मार। काहे का फकरा हुआ? अच्छा, अच्छा लगा दे। अरे मार, एका ना संभाल पाए, एका मार। ले, हम का मार? अरे एका मार, संभाल। एका पकड़, थोड़े। अरे सारे पकड़िया गए हमारा। अब सार बचाओ ही। का हुआ? का हुआ? मार। हाँ, मजा आई गए। और मारो, और काहे का फकरा नाहीं करा चाहत रहे, लेकिन तोहरे सब करवाए दिहो। हैं? साला जब देखो तब यह नौटंकी। लास्ट वार्निंग हो, लास्ट। 10 साल के दिन बीता जाते हैं, 10 साल का तो बहसा रहे हो कि अब की मार देबो तो हम बचाए लेबै। वैसे अरे सारे तो कहना कि मार दिए कि हाथ गोड़ टूट जाए हो का? कहाँ टूट गया हाथ गोड़? खोज लो भैया का यहाँ। एक बात बताई दी थे, अब दोबारा हमरे बहन के ऊपर हाथ लगाई दी हो तो अब की लास्ट वार्निंग दी थे, चाकू लाई एक ठो और घप घप मार के जेल चला जाब 10 साल के लिए। अरे जेल कैसे जाबो, हम बचाए ना लेबे? हाँ, बेइज्जती हम ना साहब। हाँ। हाँ, भले हम रहब जेल में, लेकिन ये हम आज जोर बोले का बोल, आज हम ना बोलते बोल। एक तो बहन हमारे कैसे ये सब यार इतना गत कर हरामी है सार। हाँ? फिर देख पैसा लगावा गा। हम नहीं कहीं नहीं कि हरामी। नहीं कहन, हम का करे जाब, नहीं कहा है। फकीरा का हरामी कह देना तो कि चीरा लगाई तब भेज जायू। हम नहीं कहा बाबू कोनो बात हो का। वही चीरा लगाई दी हुआ सऊदी वाला। वह लगाई दे, वह लगाई दे। हाथ जोड़ी भैया, हमरे ना लगायो चीरा पीरा। हाँ। पुरनिया है। बप्पा काहे लगा दिए? तो हमरे काहे लगा दिए? तो के मारा रहा? खोल के दोनों जने सुन लियो, अगर अब की अंगुरिया ना ऐसे रे तक्का कह दियो हमरे बहिनी ना, तो अब की सही पक्का दोनों जने बचबो ना जिंदा। तू समझाई दियो, हम जाई तो में मीटिंग। हाँ ठीक है, जाओ। ये मीटिंग वोटिंग होत है हो? पावरफुल दिखात है। गुंडा में भर्ती होए वाला है। कम समझत रहे भक, हमरे मजा आई गए। सिकिया पहलवान है, लेकिन एक कराटा मारे के बाद में एक हाथ ना बोल ले जाबो। हाँ। खुनवा नहीं करे कनवा काई। वो तो पता ही चली गा, अभी पाए है। एक चक्कर ही नहीं छोट रही, मार गिरती, 3 दिन बेहोश रही। अब कुछ नाहीं कहा जाए हमरे। तो बताइ दीत है। अब दोबारा गलती ना होई, दोनों जने हम ना ठीक, ठीक। कुछ ना करो। ए, कौनो बात जुरते बताई। हाँ, ना, कुछ ना करो, तू आज से कुछ करबे ना करो ना। खाना हम बनाइ लिया करब और बनाइ के ही देव खाए। चौका तू कइ दिया करो। फिट है। बस। कइ लेबे, कौन ओमे पानी लेके पोत दिए रहत है, का करे रहत है? सही बात। जाती ना, अब घर में आप का बैठी हैं, बात सुनत हो तू। जात तो है। कहो, तू कहो कि जावा का मार दे, देख लेब, अब आए तो फिर उहे पुक पुक वाली बात होइ गए। अरे यार, जब नाई जीते भरे रहन तो का करी? आए चढ़ लिहन कुल जुरते है। चूतिया बनावत है और कुछ ना। एक काम कर, बिलान दसवा। बुआ के लड़का के बुलाए ले और मौसी के लड़का के। हाँ। और फिर लाओ मारा जाए, मूड़े अपना आई चढ़ाई। बस, बस, हाँ, बस। और अब की आवा है, हाँ। और दोनों जन के हुमुक दी हड्डियाँ टूट जाए। तो हम फोनवा मिलाए दीत है, हाँ। यही लागे। हाँ। काल आवे, हाँ। और आज दिन कैली करकत सझवा के। हाँ। बस सुबेरवा में मार लिया। मार लियो। और का फकीरक तो बिल्कुल मारे के सारे। पटक पटक मारो सारे, जितने मारी सी हमारी रीरा पिरात है ना, हाँ। उतने पटक के मारो सारे। ठीक है, ठीक। हाँ। बुलाओ तो। के का बुलाई ले? बुआ लड़को के बुलाए ले। हाँ। और मौसी लड़को के बुलाए ले। के करे तोहरे बुआ लड़का? अपने सारे, हमरे का हो। हेलो। हेलो। बुआ लड़का बोलत हो? अरे यहो कोनो पुछाई हुए कि बुआ लड़का बोलत हो, नौवा लेके का हो? अच्छा, हाँ, नहीं, वो नहीं बोल रहे। अच्छा। ऐसा है ना कि कल यहाँ चलाओ, एक जने हमें बहुत सतावत है, बप्पा हमें आए रहा, धमकी दे के गए मारे। और मारी नहीं? मारी नहीं, अरे हमरे सार हुए, एक जने हुए फकीरा, कहाथे लगाई दे चीरा। और एक जने ब्लड प्रेशर है। हाँ, और के बलाई ली, कह दी नहीं बलाई ली। वो मौसी के लड़को के अपने। हाँ, और नहीं बलाई लायो। मौसी के लड़का। हाँ, हाँ, जल्दी आओ बलाई तो, काल सुबह एकदम आओ। ठीक है, ठीक। कहीं नहीं आई पाए। फिट है तब। अरे, अइबे मार के गोड़ा होता तूर दिया। तब ठीक है। हाँ। अब चल हिनके जवन करकच करत ही ना, हाँ। जुरते बात बात में लतो इस मारो, चलो, गड़ाम, दोनों गड़ाम। जने मारा। हाँ, दोनों जने मारा जी, चल। एक काम करो, अगर घर के काम ना करे खुए तो हमरे घर से भाग जाओ। तोहर बाप लाए रहिन का घरा? बाप दादा ले ना को मार बस लुट जाबो जोर से। बाप दादा ले चढ़बे रे, हरामीन। हरामजादा। जा भाग हमरे घर से। भाई, एक फकीर एक बल पाई कूदत ही हरामी। हाँ। फकीरा ना सकीरा, जेका बलाओ के बलाई लेकर हिम्मत हो के तो। यही लागे बलाओ। यही लागे जौन बलाओ। करे को कह लिया आ जा। अब वही दिन मार गिरा भुलाई नहीं। वही दिन वाला बात का है। आज बलाओ हिम्मत हो तो। काहे तेरे को इतना चर्बियान है रे? चर्बियान ना है। अब आवा देखो आज गोड़ा होता तूर दी थे उनके। हे बिलान दो, हाथ पकड़ के घर से बाहर कर, बाहर करके घर से। छोड़ देना तो मार। हाँ। छोड़ा तो ना, तुम्हारे हरामी, हथवा छोड़ के। भग, भग, मोबाइल दे दे तो बताई। भग, भग। छोड़ा तो ना। ये चुड़ैल का काव खात ही हो ना जा पैसा इतना बल है करे। भाग रे। जा भाग हमरे घर से। तो है रे। हाँ, अब तोहे मार दी बप्पा, बहुत होई का है। अब बेका हम ना आई छोड़ा। फट, फट, फट। अब जौन होई देख लिया। अब का देख लिया, बोबार इज्जत ले रहे हमार। अखिया मोकरे मोतियाबिंद होइगा मार। होई जा, चाहे जौन होई जा। बताई। वाह देखो। देखा था? कवन में तो ताकत है, सारे दुई बाजी मार भाई। कितना मारी होगा? खेत कहाँ गए? गए ही, वह बलावे गए होई ना, बलावे तो सारे। सारेन का। हाँ। हाँ, आज देख लिया जौन होई। हाँ। ठीक। उन्हों को मारा बाज। उन्हों को मारा। हाँ। हाँ। अरे कवन मेर ते बलाए रहा भाई, अबहीं ना आए, फकीरा ना आवत हुआ है। वह तो हमहू डरान। हाँ, अगर कहो फकीरा पहले आ गया तो भाग लिया हम। का होइगा, कुल कहाँ है? जय राम, जय राम। अच्छा, ये बताओ, इतना मैटर हो गया, को फोन करो ना भाई, तोहरे अरे, अब का बताई हाल? बताई दी का ओकरे बारे में। हाँ। ओकर नाव है मिलक हमरे सरौन ना फकीरा, हाँ। लगा देता छे छे के चीरा। अरे, उन्हें पटक के मारो, वो हग दे पूरा। हाँ, ठीक है, हाँ। ठीक है, वो चाहित है। भला का कौन होया, का कहाँ है, का अबे भला? आवत होई सारा। अब पतो यह फोनवा की थी भैया ना, हाँ। तो अबे आवते होई। मार के गए हैं। अरे, अब का बताई? इतना घनघोर बेइज्जती। हाँ। का हो? तोरे सब बैठो बताई। बैठो। ई नहीं हुआ। का, ई का? का भाई तू का दौड़ दौड़ हमरे बाहर पावत हो? अरे पहले बात हमरे बाहर तू का करे आवत हो तू? पहले का करे आवत? का तोरे सब ना सुधरबो फिर? का? हाँ? का? ई का भवा अभी पेल के गए ना फिर ना गाने हो? का पेल के गए? हाँ? का? फिर कुछ खाबे हो का? का देबो तू? का लाए हो? मार, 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 मार। हाँ। फिर तू मारो भाई। ये थप्पड़ मारा बस, मेरा ज्यादा जुड़ता है। हाँ। बना है, फकीरा सार बना है। मार ले सारे। खूब मारो सारे का। बल भर मारो। अरे। हाँ। जब तक कोड़े ना, हमारे चप्पल छोड़ सारे। छोड़ो तो। ए, वो का हरामजादी, मारो यार। मारी थरुका। हाँ। अरे बतिया तो मत सुनो, बतिया सुनो। सीधा अरे, अरे, अरे। कितनी बड़ी फकीरा थी। हाँ। अरे। कूटो नहीं सामने। मारो, मारो, का तो मारो। अरे। यहो मारो, यही का पूरा हरामी बना हुआ है। बुराई हो जाए। चीरा चीरा बने। एका बैठाओ मार के साथ। भैया, बैठ, बैठ, का भाई? का भाई? बैठ, बैठ, बैठ साला। अब कान पकड़, कान पकड़ सारे, कान पकड़। ना पकड़, पकड़, कान पकड़। ना पकड़ कान। कान ना पकड़िए, पकड़। पकड़ सारे, कान पकड़। कितना बड़ा फकीर है ये। माफ कर दो भैया। कितना बड़ा गुंडा है? अरे सार, चक्कू कहाँ धरे, झूठे बात चक्कू कहाँ? वो हमार भैया कहिस रहा कि तू बाहर रहत हो ना, तो ज्यादा दिन के बाद जात हो, तू जाबो तो कुछ अंचक पंचा बताओ तो कितने डराए ये तो वही। देखा था, देखा था सारे। भाग गए सार। देखे हरामी साला। यह इनके भाई रहे फकीरा। करबे काम कि नाहीं करबे रे? करबे कि ना? करबे कि नाहीं करबे? हाँ? करबे कि ना? मार, मार। करबे कि ना? करबे कि ना? करब, करब। तू मार, दू ठुआ और हो। मार। हरामी तो हमरे सबका ना बात कर, ऐसा इज्जत। फिर ई हरामी काहे मारे है? अरे, पे देखिए था। पूरा भाग गवा का पकड़े गए। नहीं पकड़ पाए। अरे, सारा लीजेंड निकला, मिठा है भाई। हाँ, हमें पहले पता रहा कि साला हरामी एकरे दम है नहीं, कौन फकीरा बना है। लीवर ऊपर कुल कमजोर। हाँ, और नहीं मारे, नहीं मर जा सारी। एकरे दम बीमारी है। हाँ। कौन कौन मारिस रे? ये कौन है? बड़का भाई इनके ऊपर। ये कौन है? पहले बात करें तो सारे। बताई। हाँ, बैठ, का हुआ? फकीरा मार के बहुत बड़ा शेर तो सब समझा। हाँ, हाँ, शेर, हाँ। हाँ, समझी थे रे। अकेल माने एक मार के तो ऐसा बहुत बड़ा प्रोग्राम खा समझा। तब का के लेबे ते रे? मारो सारे का। यहो मारो सारे का। मारो बल भर, हरामी सारे का। फकीरा, फकीरा, फकीरा। खींचो हो। ओका खींचो। भाग गए वो। हुआँ से घिराई लेके आओ। जाओ। तोहरे सबका प्रसार में। एका सारे भुइयाँ पटक के बताए। पटक के सारे। कितना बड़ा तू। एकर मुँह मार, मार, मार। मुँह मार, मुँह मार। मारो सारे। हाँ, हाँ। मारो। मारो। बैठ सारे, माफी मांग, माफी मांग। बैठ। कहाँ रह गए हो बप्पा? लाओ, कहाँ हरामजादी? कहाँ रह गए हो बप्पा? यहाँ मांगे माफी, बैठ रे, कहूँ बैठ। हाँ। दोनों जने गोड़ छुओ हमार, लियो। गोड़ में तार घंटा छुआ। मार भाई, तू मारो, छुओ, छुओ, छुओ। गोड़ पकड़ो, केस गलती जिंदगी में ना होई। तोहरे चक्कर में हमें बात ये लाइक है। चल सारे बैठ, चिंगड़ा ससुर। सार। तो ये गोड़ छू। नहीं मार पे तो हमें क्यों मारा थी रे हरामी? तो तुमको बताना चाहिए कि दो तीन महीने पहले से बैठा है। माँ, हम नहीं, सारे लोग ऐसे तो फकीरा क्यों लेके वो इनके दोनों जन का मरी है ना? वाह। चीरा लगावत रहे। ये नाई जाने रहे कि हमार नात बात कितना दमदार हैं। लगा, हाँ। ये को चीरा कौन लगाइस हो? नहीं, नहीं लगाई। या, या, चीन में यहाँ 4 महीना कराटा सिक्का कुंफू। तो वो कहीं यहाँ पे ना जाओ तू। एकर हथवा में जन समाज में चोट काहे लागत? याद है भाई, बटरो लड़ रहे। बटरो लड़ रहे भैया। अच्छा बैठो, सब हम चाय उत्तर कोरिया से सिक्का है। चाय बनाई। ना, चाय, चाय ना, तहरे हाथ के चाय ना पी। भैया, हम दूसरे के मामले में नहीं पर चली थे। माफी मांग, माफी मांग, माफी मांग। पहले माफी मांग। मांग। थुक्का चाटो। कि तो माफ तो ना चल बचा, जान से मार तो माफी मांगो। हाँ भैया, गलती होई गई। हाँ। अब एकर हरामजादी के चक्कर में हम लेबे, चाहे मार डाल, चाहे काट डाल। अब बप्पा के मांग। चाचा, हमें माफ कर दो। अब इन्हें कह दो, सारा काम करे घर का है। हम ना मारब तुम्हें अब्बा है। हरामजादा, तुमका पूरा घर का काम करे, अगर कहीं भैंस के गोबर काटे है, काहे का है, तो वो करे परी तुम। हाँ, और नाई तो लेके जाओ, अगर ना करे खुए हाँ तो। भैया, अपने घर इनका ना लेके जाए भाई। हाँ। हुआ रही हरामजादी भूजे रही से हिया भूजे। तो अब तू फोन करे तो ना आइबो। मोबाइल, मोबाइल मार के छोड़े हम नहीं। फकीर तो नहीं मोबाइल ले लो, पापा, नहीं, नहीं। वादा कीजिए। मोबाइल दे, मोबाइल दे। निकाल दे मोबाइल। हेलो, मोबाइल तू धइलियो का? मोबाइल बिल्कुल ना दियो, रील देखे ना पावे। अच्छा, तही तो कार्य ले जाते चलाए। अब जब होए तब तक, जब होए तब। देखियो, आई गई औकात। हाँ। जाओ, जाओ, अरे। अब जाओ, कोनो टेंशन अब जाओ, तोहरे लोग हमरे देख ले, बापू दोनों जने मामला। सब ठीक है। तुरंत फोन मारा करो, हाँ। लेट कर दियो तो फोन करे मैं हुआ। अरे है, यहाँ लेट कर दिया था, हम का करी? हम जानी निपट लिए अब। अब हो उसार लावा डेंगरा डेंगरा, तोरे सबका पियल के चला गए कोनो है। अरे बहुत मारिस रहा ऊंचे ऊंचा, मगर खूब बदला लिहो बल भर। बल भर, तो बल भर। हाँ। चलो, चला जाए। जय राम। पहले चाय वाय पी लियो, तब जब बना चलो, चलो, नहीं, चाय नहीं। कहो मार वार डाल, डाल, डाल के। ठंड होइ गई हो? क्या भाई कुछ चाही? गरम हो तो बताओ। बताओ। ते हरामी उल्टुआ से ना बतिवाओ। हो देखो। तब गुस्सा तो कहीं। बोलो, इज्जत से बोले, तो गुस्सा नहीं कहीं नहीं कि गुस्सा हो तो बताओ। अब रे ऐसे सब कहा थे ऐसी। काम करबे रे कि ना जा घर में जा। मारिन ढारब सबके देख लियो, चाहे ना जहर दें तो कहे का।